कहाँ प्रधान, लैट्रिन कहाँ बनवाया है? अरे साहब, लैट्रिन है बनवाए बाटी। अरे यार, लैट्रिन से सीटिये बैठा के छोड़ दे, कटवली काहे ना खड़ा करवाया? अरे साहब, जौन ओकर पैसा ना पास बा रहा, हाँ। ओका बचाई के अपन बियाह में रामायण करवा लीन। धन्य है प्रभु, तोहरी नियर प्रधान पहली बार देखत ही, जौन गाँव के बहाना कइ के अपन काम करत बा। प्रधान ला फोन लगाई, देखी घरा बाटेन कि नहीं। हेलो, हाँ प्रधान, तोहरे गंगू में चेकिंग करे आवत ही। जौन सरकारी सुविधा देख कहा गा रहा गंगू में, ओके बनवाए है कि नहीं, वो चेक करे आवत रहे। ठीक है, ठीक है, हम तोहरे घर पहुँचते यही। ठीक है, ठीक है, जाए चेक कर लेना, गाँव बचा रहे के। प्रधान, कहाँ बाटे हो? आवा। आई गया अधिकारी साहब। हाँ, आई गए। चला दिखावा अपने प्रधान, तू गाँव कौन कौन सरकारी सुविधा देहे बाटे? ए सर जी, पहले पानी नहीं पी लें, बाद में सरकारी फरकारी सुविधा देखेंगे। पानी वानी हम बाद में, पहले सरकारी सुविधा देखब। चला दिखावा। चला ठीक है, जब कहा जाए दिखाई दी। प्रधान, ई बतावा, पंचायत भवन कहाँ बनवाया है? सर जी, हाँ, कोनवा बनवाए बाटी। कोनवा? हाँ। चला पहले वो देखब। आवा। कहो प्रधान, पंचायत भवन कहाँ बनवाया है? साहब, पंचायत भवन ये देखा दो। अरे यार, एक रख के दीवार उठा के छोड़वाए दिया, पैसे पूरा पास करवाए रहे हैं। हाँ साहब, हम जानते पैसे पूरा पास बा रहा। असल में बीच में हमारा शादी पड़ गया रहा ना, हाँ। पूरा पैसा उठाए वही शादी में खर्च कर दीन। अरे यार, कैसन प्रधान तू है? आपन काम तो कर ले, गाँव वाले काम के करे? अरे यार, गाँव वाले काम गाँव वाले करें। यार, गजब प्रधान है तू। अच्छा बताओ, जौन लैट्रिन 3-4 लाख रुपये पास भई रही, ओका बनवाया है कि नहीं आए? हाँ साहब, ओका बनवाए बाटी। ओका बनवाया है? हाँ, बनवाए बाटी। चलो, ओका दिखा दे, हम लिख लेते, बोल दे सरकार के कि बनवाए ना आई हैं, पैसे लाई ले हैं। चल, लैट्रिन दिखावा। चले। कहाँ प्रधान, लैट्रिन कहाँ बनवाया है? अरे साहब, लैट्रिन है बनवाए बाटी। अरे यार, लैट्रिन से सीटिये बैठा के छोड़ दे, कटवली काहे ना खड़ा करवाया? अरे साहब, जौन ओकर पैसा ना पास बा रहा, हाँ। ओका बचाई के अपन बियाह में रामायण करवा लीन। धन्य है प्रभु, तोहरी नियर प्रधान पहली बार देखत ही, जौन गाँव के बहाना कइ के अपन काम करत बा। अच्छा ई बताओ, सड़की बनवाए खड़े जो कि नहीं गंगू वाला? सड़की सर जी? हाँ। शायद बनवाए होब हम। चला, कम से कम कुछ तो काम कराए, गाँव की इज्जत तो बची। चला दिखावा। चला। अरे यार प्रधान, खड़ंजो काहे ना दिखात बा हमका? अरे साहब, जौन खड़ंजा बनावे खातिर ईंटवा ना जा रहा है, हाँ। ओकर लइके अपने गोरुअन खातिर सरिये बनवा ली। ए यार, कैसन प्रधान है? तू आए रे गाँव खड़ंजा बैठे बोलू तो ओकर सरिये बनवा ली, हाँ? हम का करें, हम पास सरिये ना रहा, क्यों हमका दियत रहा प्रधान में सरिये? हाँ, सही में तू अपने प्रधान से अपने काम करे है, गाँव कुछ विकास ना करे है। तो आज इतनी ब्याह का सब नोट करे, जाके बड़े अधिकारी से बताओ, आग मिल ले है। ठीक है, मिल ले, बनाओ तुम्हारा 100-200 रुपया में काम होई है। हाँ, वो सही कहा था, अगर घुसा अधिकारी आबो करें। चला, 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 पहुँच जाई घरे अपने। जा, हम चली।